अपने दादा का आँख खुलवाई दिया ना। हाँ। रतिया में ताकत है तो दिन निकल आवत है। सही, सही से बटुअरे, चारों ओरिया देख ले बटुअरे, तनको यार वार नाहीं जाए के चाहिए पल्लिया के। हाँ? कक्का हो। का कहते? बटुअर गए ले वा। हाँ। ट्रैक्टर वाले के बलाई लो, दवाई लो, घाम देखा तो कितना तेज है। अरे घामो तो बहुत लगा। हाँ, तो बुलाओ का अच्छा, ट्रैक्टर वाले। बुलाए थे। हाँ। ए गिरधरिया बेटउवा, हियाँ आओ तो। का बा दादा? अरे कल्हियाँ जौने के लगा फोनवा लगाए रही, काव कहा इसरा? बटुअर भाई पहिले लावा कि पहिले फोनवा लगाए दी? हाँ, बटुअर तो बटुअर तो है। लगा, कह दे कि हमार मजरुआ बैठा है। हेलो, पन्नीलाल, अरे आओ जल्दी यार, कब्बे ना, 1 घंटा होइ गए बटुअरे लाई, आज जल्दी दाए देते, मजदूर बैठा है यार, फोकट में पैसा जात है तोरे वजह से। 2 दिन से डबराए हो हम। आज हो जाए कमवा। अच्छा ठीक है, जल्दी आयो, देर ना करो ज्यादा, घाम बहुत है। आओ, आओ। कक्का हो। हाँ भाई। लाही तो तार बहुत जबर है। अरे तो लाही जबर काहे ना रही? हाँ। इतना मेहनत हम कई डारे हन कि का बताई तुमसे। गिरधारी भैया, मेहनत तो बहुत करे हो तोरे। दादा हमार रात रात भर जाग के ओका सियई नहीं। तो वह लाही बहुत बढ़िया भाई है। सढ़वे आवत रहे, लुंगिया उठाए दे रहे। अरे दादा, कौना सढ़वे में कहाँ ओका सूंघत है, नाई सूंघत है। अरे हमार लुंगिया उठाए दे रहे सारे। अच्छा। कौनो में रखावत है। कक्का, हाँ। रोज कमवा करवाए, पैसवा देबो आज। अरे तो पैसा की बात ना खाए लिया जाए तब आवा जाए। हाँ, चलो। चलो, बे ट्रैक्टर आई तो बताए। हाँ, ठीक। चलो। चलो, तनी बस छाए छाए लियो, घाम बहुत है, नाई कहूँ घाम वाम लाग जाई। तो ये बुढ़ौती में चल बस ये दादा। ये दादा। हाँ बच्चा। दादा चलो जल्दी जल्दी, बहुत घाम लागत है, प्यासा लागे हमरे। हाँ। देखे अगर गोह परा है, गोड़ ना जाए, जहाँ चप्पल भरे में चखान जाए। अब यही लइया बटुआरा गए, सारी पता ना कौन सार आई गया। होके आवो, नहीं बूड़ जाबो। अच्छा चलो चलो, आराम से चलो। कुल खेत गंधवाए दिन, कुल अबहियन से। हाँ, हाँ। आओ, ये बगिया में छाई लिया जाए तो। आओ दादा, ये खरैया बैठ के तनी छाई लिया जाए तो। हाँ, बैठो, बैठो, बैठ बैठो रे। ही हो। मंगरू बैठो हो। काहे तू हरदम खड़ा रहत हो? ए कक्का। का कहत हो मंगरू भैया? अरे कही तब आँख वाँख खोलवाए डारो, देखात कमो है, बच के नहीं को बूड़ जाते हो। अरे हे मंगरू भैया। का बा? अब की ठंडी आवे दियो, मन का हम आँख खोलवाए दियो, अभी ठंडिया निकरी के गर्मी आए के तो नाई ठीक परत है। और थोड़े रुपया उपया कमी रहा, तुहूँ जानत हवी बतिया। हम तो कुलिया जानी था भैया। हाँ। ये तो ठंडिये कहत कहत 4 साल होइ गवा। 4 साल होइ गवा। हाँ, टरकावत, टरकावत, अब दादा, अब की ठंडी नाई पार हुई, हम खोलवाई देब। काहे परेशान हो तू? हम का परेशान भैया, हमार उमर होइ गए, हम चला जाबे तो कौन फायदा? नहीं, अब की, अब की, खोलवाई दियो भैया। दादा, अब की तू परेशान ना हो, तहार आँख हम खोलवाई देब। यही चक्कर में हमार मेहरारू चली गई। हैं? अरे, तो ऊ केहू के बस मा है? एक दिन तो सबका जाए के है, ऊ तो दुनिया जानत है। अच्छा, ठीक है, चलो, डॉक्टर को बुलाओ। दादा, प्यास लाग रहा, जाते हो एक लोटा पानी ले आते हो। अरे सरऊ, हमें मंगाई लोटा में पनिया। अरे अच्छा, ठीक है, जाई था, हम ही ले आई था पनिया। हाँ, ले लेके आओ, जा। अरे गिरधारी। मिठाई उठाई ले अइबे कि पार्ले बिस्कुट ले आई? पार्ले वाले ना लाए। चलो, 1 रुपया का चॉकलेट वाले आ जा। नहीं, एक डब्बा लड्डू खरीद लेबे। अरे, जब पैसा कोई प्रॉब्लम है, तो काहे 1 रुपया का डब्बा? अरे, अब मेहनत करा जात है, तो पानियो धानी ना पिया जाई तो। अच्छा, जा, जा, कुछो लेके आए, जा। जा। सिर्फ पनिया ले आए, बस। कक्का हो। का हो बच्चा? और सुनाओ हाल चाल। तू झुराए गयो 2 साल में। नहीं, टन नहीं हो तू 2 साल बाद पहले। देखा तो का कहत है, 5 साल से टरकाए हैं। तार आँख खुलवाओ। आँख नाय खुलवाए पावत कि बप्पा हमार देखे। अब मेहररुआ तार कैसे इतना जल्दी चली गई? यही के वजह से ना, यही के वजह से मेहरारू हमार चली गई। नहीं, नहीं, सही। हाँ। कक्का हो। का बच्चा, का? एक ठो बात कही। अरे बोलबो तू, का, का? लड़का है तहार निकम्मा। हाँ। इतना रुपया कमात है, ई नाय कहत है आँख खोलवाए दी। और एक हम है, जानते हो? अरे हम जानित का। मेहनत मजूरी कई के अपने दादा का आँख खोलवाए दिया ना। हाँ। रतिया में ताकत है तो दिन निकल आवत है। ऐसा लेंस डलवाए हैं। का करी बच्चा, मजबूरी है। हाँ। कौनो मेर दुई खुराक मिल जात है। अब बोलबे तो वो छीन जाए, तब का करबे बताओ? बोलबो ना, अब की ठंडी आई तो बताई दियो अपने लड़को कि अखिया खोलवाई दियो। अब कहीं से देखो तोरे समझ। पन्नी ललवा सार दुइ दिन से परेशान करे है, जब नाई दावे के तो बताइ दिए कि हम नाई दाई पाई तो हम तो कौनो दूसरे के देख लेते हैं। हाँ सार, कहूँ मिल जाए तो बताई थे। भाई यार, फिर हमार चैनवा उतर गवा। केतना साइकिलिया के चैन उतरा था, हम बनवावत बनवावत कचाए गए, लेकिन लड़कवा लइले जाए कुल तूर डारत हैं। एक तो साला एतना फोन फिर आवत है कि हम तनिक तनिक लाही बोई दीनी एक एक बिस्सा, तो फोन है फोन आवत है, हम कचाए गए फोन से। का करी, अगर नाई जाब दावे तो लइहा कुल मिला गो हुआँ हुआँ दवइहैं, नाई तो हमार नुकसान होइ जाई। हाँ, का हम जबबवा कुल का दी कि ट्रैक्टरवा हमार कहाँ है? कहो पन्नी लाल, हम्मै 3 दिन से झांसा धइके यहाँ तो साइकिल कहाँ बनावत हो? और मोबाइलिया काहे स्विच ऑफ करे आप? अरे यार, मोबाइलिया हम स्विच ऑफ नाई किहन, बंद होइ गवा है यार। उठो पहले तो बताई। हमार मोबाइलिया बंद होइ गवा, चार्जिंग वार्जिंग ना, हमार लाइटिया घर काट गए है। जब तुम्हें नाई दावे के लइया तो साफ साफ बताई दियो, हम दूसरे के देख लेते। काहे नाई दइबे? अगर ना दावे को तुहे हम जवाब दइ देते नाई तो यार। 2 दिन से तू काहे टरकाए, हमें बताओ ये का? अरे वो टरकाए ना है यार, बहुत बड़े प्रॉब्लम में हम फंसान, अब का बताई तू? कवन बड़े प्रॉब्लम में तू फंस गए कि फोनवा स्विच ऑफ करे बैठा? हम बताए जब तो कहूँ ऐसा ना हुए तू यार, कहूँ गौवा ना दवाओ हमसे, तो एक मारा नाई बताई थे। बहुत मुसीबत में फंसान, समझा करो ना, अब तक तोरे खेतवा में ट्रैलिया हमार पहुँच जात यार। हमार दादा कहत रहे, अगर जो नाई आवत है तो दे दे नंबरवा के, उल्टा सीधा बखान दी वही फोनवा पर। यही तो हम कही थे अपने दादा के ना दिया यार, हम भेटाए उटाए नहीं जाए हम। अरे, औते वही है, हमें लागत है। नाही तो अपने दादा भेटाए के तो मुँह दे। नाही यार, हम बताए तुमसे का भय है। का भय? तोरे ट्रैक्टरवा में? ट्रैक्टरवा हमार वहाँ खड़ा है यार, भुजैलिया के भरवा पा, खराब होइ गवा है। लइके गयन, वहीं खड़ा कियन, पूरा ओकर आइलवा आइलवा कुल खतम होइ गवा है। लड़कवे कुल लइके चला जात हैं, वका ढुरावे के मारा, चलावे के मारा। सारे ते खाली चलवही के जानत है, पैसवे कमाए के जानत है, बनवावे के नहीं जानत है। बनवाए यार, वही के मारा तो भेजे ने, पूरा सर्विसिंग कर ली। अब यार, गोहूँ दौनी आई गवा है, तो बीच में गड़बड़ ना हुआ है। अरे मंगरू। का हो काका? हम कहना पानी ले आओ घरे से। हाँ। लागत हूँ गवा है घरा, और खाए पी के सोई गवा है सार। काका। हाँ। का लड़का है बहल्ला। हाँ। चलो उठ के अपना ही देखो। अब जाही परी यार। चलो, उठाओ। हाँ, पकड़ लो हमारा हथवा तो। लियो। नहीं कहूँ गिर पड़े तो हाथ गोड़ वैसे टूट जाए। बुढ़ौती में भागा रहा तो कहते कहते। कहो पन्नी लाल। हाँ भैया। इज्जत संभार के चलो, हमार दाएं दियो, और हम कुछ नहीं जानी थे। अरे तो हम कैसे दाएं दी, मुँह से दाएं दी यार, ट्रैक्टरवा हमार भुजैनिया के भरवा खड़ा है भैया, इतना दिन से ट्रैक्टर तू चलावत हो, कौनो दोषदारी हित नात मा ना है तोरे ट्रैक्टर के, दूसर भेज दियो दाएं दिए हमार। अरे बने गए ना है यार, जनते हो यार, परसन तापी बहुत हुआ थे, ठीक है? हम कुछ ना जानी थे, इज्जत संभार के चलो दाएं दियो। अरे कैसे दाई दी यार, हम वह बतिया फिर कहा था, तू कैसे दाई दी? अपने दादा कौनो मेर समझाई दियो। अगर जो तू ना आई देबो हमार, तो हमसे बुरा क्यों ना हो? अरे ये ऐसा ना कहा यार। अरे, का कहना पानी लाओ, क्या का बड़बड़ा? अरे देखा तो दादा, पन्नी ललवा खड़ा है, वही बतवात रहन कि काहे ना हमार दावत है, फोनवा स्विच ऑफ कइले है। एक लगा फोनवा लगाया ना? काका नमस्ते। का हो पन्नी लाल, हमरे सब फ्री में यहाँ दवावा जात है? अरे नाही काका, फ्री में काहे दवावत हो यार? पैसा लेते हो तब दवावा जात है कि वैसे? अरे तो हम कहो कुछ कही थे का भाई, इतना अरे पैसा नहीं दिया जाता तू है कि अइमा दाई जाता तू? अरे हमारे मैया बटुअरे का है, पूरा दहिया जरत है। यार, यो लोंडो के देखो, ई मुंह अच्छा काका, टेंशन ना लियो, तू जाओ खेतवा में बैठो, हम ट्रैक्टर वाले वाह, एक मजदूर रखे हैं कि नहीं रखे हैं, ओकर पैसा फ्री में जात, ओकर तू 400 रुपया दिन लिए थे, 400 रुपया। नहीं, यही दी है ओका। अरे यार, हमार का बताई काका, बहुत बड़ा प्रॉब्लम में फंस गए, मुसीबत बहुत बुरा आई गया। हर ट्रैक्टरहा कहते हमार प्रॉब्लम है, जैसे जाओ लगावे तैसे कहिए हमार प्रॉब्लम, कहूँ कहिए हमार नाइकर खुल गए, कहूँ कहिए हमार तुम्हें दावा रहा, तो तुम्हें बताए नहीं पा रहा टाइम वाइम, के टाइम पे आई जाओ। बताओ, का हमार ट्रैक्टरवा हुआ भुजैनिया भरवा खड़ा है। ये मैं तुम्हें डांटा थे, तो का करे बुलाए ला? अरे यार, ते हमार कस्टमर ना ए दादा, वही। दादा, कह दो दाम है, नहीं तो बहुत बुराई रखा है। तब चली साइकिल ये दाई दी, ट्रैक्टरवा हमार ना है काका भाई मौके पर। कौने ट्रैक्टर का फोन लगा दे जब ए काका, ये ना कहो यार, हर साल तहार हम जब तोहरे गाड़ी में दम नाई रहा दावे का, तो का करे बयाना ले लिए, तो हम नाई जान पाई। अरे बयाना ले लिए ना, ट्रैक्टरवा हमार तनी मुसीबत में है, बीमार होई गवा है, गए ना दवा खेतवा में ऐसे नाई निकलते, पैसवा लाओ, पैसवा लाओ। हाँ? अरे यार, तुहें हम कौनो मेर यार समझाएं, तू उन्हीं के समनवा और चढ़ावत ए गिरधारी भैया, ई लागत है दारू ए काका, ये में ना कहो, चलो, नहीं। चलो। ऐसे अच्छा हम कौनो दूसरे ट्रैक्टर हाल जो कह दिए होते। ए काका, ए काका, गरमाओ ना, सुनो ही। ट्रैक्टरवा के हमरे हल्का से बुखार ना इंसान के हो जात है। कक्का, ई पंचायत बुखार हो जात। जैसे ना दवाई। अरे मार दादा, ए दादा। हाँ, बोला। चलो, ई पन्ने लालो, सारे के लात मारो। चलो, बुधई ट्रैक्टर वाला। तो पता नहीं कौने के यहाँ बजाए रहा। चलो, ये ए काका, ए अब हमरे कुछ नहीं लाइट, लाइट। आधा घंटा में लेके आए थे, तू खेतों में जाओ बैठो। आधा घंटा में लाइट। अरे, तो आधा घंटा में लेके आओ, हमरे तो पनिया पी के आवे। हाँ। कहूँ बड़ा खेतहार पकड़े हो, वो वहीं भेजे हो, तू झूठा ही कहा था। नहीं यार, हमार चलो दिखाई दी, वीडियो कॉल लगा के दिखाई दी। हाँ, दिखाई दी वो। वीडियो ने अब आधा घंटा में आई, खत्म। आधा घंटा में आई था। ठीक है, तो आधा घंटा देख ली। हाँ काका। आधा ना तो 1 मिनट में आवा ले। आज दाएं जाए चाहिए, हमार लाई तो दाएं जाए चाहिए। हाँ, बीच में हम कुछ आज दाएं जाए, तू टेंशन ना लियो, आज दाएं जाए पूरा। अरे भैया, नटिया सुखान जात है। चलो, हम कहीं ना खाना खाओ, काहे खाना ना खवाओ, तो नहीं कहा तू। ए पन्नी लाल, तू चुप रहा। जात है। हाँ। कहाँ खाना खा? तो पन्नी लाल। हाँ भैया। हमरे जाइत है, पानी धानी पी के आइत, और तू आधा घंटे में खत्म लाओ ट्रैक्टरवा। हाँ, हाँ, जाओ काका, तोरे सब जाओ, पानी उनी पियो, खाए वाए लियो, हम लेके आए हैं ट्रैक्टरवा। पनिया पी के आए तो खड़ा रहा चाहे खेत अरे, अब पनिया पी के ना, आधा घंटा के अंदर अंदर आओ। आधा घंटा ना है, दहिया जर जात है, खेत में जात है। इनके सारन के नखरा तो हम कचाई गए। एक बिस्सा लाही बोए हैं, ओका कहत ही नाय, कहत हथवा से लाओ हम पीट पाट ली, तो मशीन लाओ, और नाय लेबे मशीनिया तो 50 बीघा खेत है, पूरा गौंवा दूसरे दवाई ली तो घाटा होइ जाई हमार। हाँ, 50 है कि 25 है, लेकिन 25 या 50 के बीच में कुछ है, तो घाटा होइ जाई हमार। यही से हम कही थे लाओ एक बिस्सवा दाए दी, लेकिन अब उतना तो हमार तेल लाग जाई, लेके गई ट्रैक्टरवा। का कही, चलो ले आई ट्रैक्टरवा। हाँ, नहीं हमार घाटा हो जाई, गौंवा दूसरे दवाई ली। बुढ़वा तो हमार घाटा, गिरधरिया के तो कौनो मेर हम पटाई लेबे, लेकिन वो बुढ़वा फिर पटाए उटाए हम ना पाई, अगर ना दाई तो।